कहाँ रह गए बप्पा? भाई देखाने ना, कहाँ है? हम तैयार उयार होइ गए। उ बहलवा कहाँ? यहीं कहूँ है, नहा धो। बड़ा सारे का का? क्रीम लगावे रहा। अरे तो कितना देर क्रीम लगावे लागत हो ना ससुर का? या है, चलो, चलो, चलो। अब ऐसे कहाँ रहे हो भाई? अरे गए ना मसाज करवाए तो दुकानिए बंद है, चलो रस्तों में करवा लियो। और जूता उता पहनबे कि ना पहनबे? अरे जूता का देखो कितना बढ़िया लोफर वाला हुआ, तब तो यही चलत है आज। तोहे बेइज्जत करावे ले चलत है। मने देख बुढ़ापा में के झाड़े हैं। चलो बुढ़ापा ना हो तो शरीर देखा जात है, ठीक है? चल गाड़ी चलाओ। ना ये ना चले है बप्पा, तू चलाओ ना तो लड़ाई भिड़ाई दे कहूँ। अरे चलाए ली था यार, काहे? चलावे दे, चलावे दे। हिसाब से चलो। दहेजवा में बुलेट मिली तब देखियो। बप्पा अभी आए ना लड़का वाले। आए भैया, आए गए। जय राम भैया। खुश रहो भैया, खुश रहो। और भैया का हाल है? और पहले खुश रहो, खुश रहो। और हाल चाल? बढ़िया है? हाँ, सब ठीक है, अपने बताओ। ठीक ठाक है, बहुत बढ़िया है। बिटिया ना दिखाती हो? अरे बिटिया ही पीछे। हाँ। बुलावे की जरूरत ना हो का ससुर जी, तू ऐसे लेबे नहीं के हो। भाई तो आवत ही है। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। जा बुलाओ छपरी। बुलाई। यो बताई। लड़का का दूसर नाम नहीं पाया है, छपरी धराई दियो। छपरी ठीक है, वो देखा तो बार बार कर रखा है, इसे छपरी छपरी कहा जाता है। का बा बताओ? चुप रहो, तनी में बात बतवाए। तू सही देख लियो, ये जने हमसे मिस्टेक हो जाए तो। ठीक। तो लड़का तोरे का नाम है? बिलान दास नाम है। इनका बिलान दास नाम है। और के गोबरे नाम। गोबरे? हाँ। देखो नीक लागे था। क्या आई है बिटिया? पसंद ही बप्पा, पसंद ही, हमें एकदम बिल्कुल पसंद ही। खुश रहो बिटिया, खुश ये रहो। का धांधा का है? खुश रहो, खुश रहो। कै बिटिया पढ़े हो? इंटर तक। ठीक, क्यों ज्यादा नहीं पढ़ाओ, नहीं पढ़ावे के चाहिए। ना भाई, पढ़तो ही। अरे अनपढ़ हो तब्बो हम कह ली भैया। बोखले आ गए सारे, हम भैया होई। तो का भवा कह दिहन तब? जवनिया चर्रान है ना। ऐसे जैसे मेहरारू मुँह देखत हैं, जैसे बाप महतारी भुलाए जात हैं, तोहरे ऐ भी लड़का। तो लड़किया पास ही? अब लड़के के तो देखे न ऊपर से पास परत थी हमें। अब एका तू बताओ पास ही कि ना, इंटर पढ़ाए हम कौन रिजल्ट देखे न? अरे वो पास नहीं कही था। तब का? ठीक ही कि नहीं लड़किया ही पूछे था। पसंद थी। वो तो जैसा है, जैसा अरे हम बहुत लड़किया पसंद कैली, लड़को हमार पसंद है कि नहीं पसंद है? नहीं, लड़कवा तो ठीक ठाक लागत है। बहुत कस के पढ़े है। कहाँ पढ़े हो भैया? बहुत पढ़े हैं। अरे बहुत का हो? अरे जा रहे हैं, 14-15 तक पढ़ लिया ना। अच्छा, अच्छा। दोपहर तक पढ़त रहा। ये कौन पढ़ाई हो पप्पा? अरे हमारे वहाँ वैसे पढ़ाई हुआ था, सुबह स्कूल लाग जाते हैं, 12 बजे तक पढ़ा तो ओकरे बाद जाओ। ये का कुल का बतुआत है? अरे हमरे वैसे 7 बजे लाग जाते हैं। अच्छा। चलो सही है, जौन पढ़े हो सही है। तब ठीक है। दीदी ऐसी आओ खड़ी हो जा। तब भैया मांग जांच का है? देख ले रे पासी, नहीं बाद में करकच करो सार घरे चल के। करकच अब हम अकेले न बतुआबे जाबे त। हाँ तब हाथ गोड़ पसंद है? अब हाथ गोड़ तो ठीक है, दिखाई पड़त है, अब का करी, कपड़ा पहिरे ही तब कौन मेरे के हाथ गोड़, अब जीत बरन ना हुए, बाकी तो सब ठीक। अब जीत बरन के जिम्मेदार लोग हैं, हम का जानी भाई जीत बरन। ई कुल ना है। तब ठीक है, तब ठीक। तो बताओ मांग जांच का है भैया? चौपहिया मांग। अब मांग जांच, एक ठो बुलेट गाड़ी दे दियो, लड़का के तमन्ना रहा। हाँ। और पढ़ाए दोपहरे तक पेल के, कौनो कसर नहीं। और तिलक के कितना राखी रे? 5 लाख का है ना? 5 लाख तिलक कह दियो। 5 लाख? हाँ। हाँ, और? और का लेबे? चैन अंगूठी। और चैन अंगूठी दे दियो। और एक ठो में कार। अरे, वो भी जो कार था, भाई, वो साले। अरे, खेले वाला करवा। प्लास्टिक वाला कही था। हाँ, तो प्लास्टिक वाला हम ले दिया। वो का करे, प्लास्टिक वाला? आई, खिलौना धरा रही, तमाम। हाँ, वो आई। जब भौजइवा तोर जाई घरा सारे, तब वो तमाम खेल कूद आई। हाँ, तो वो है। हाँ। और का रखी रे? अब और का, 5-6 से भर्ती रही है, ओका देख लिया। अंगूठिया, अंगूठिया। अरे अंगूठी हम्मे दे दे एक ठो अंगूठिया यार। वो तो तोहे दे दे। हम्मे एक ठो अंगूठी दे दो खवाई। तो तू बुढ़ापा में अंगूठी पहिरबो? अरे माड़ो हिलाई दे दे। मड़वा जब हिलाई तब नाहीं देबो कुछ यार। तब सुनो बप्पा, या तो पनिया उड़िया दे दियो। माड़ो हिलाई, भैंस एक ठो है हमरे, वो का ले लेहो तू। चलो ठीक है, वो ठीक है, वो ठीक है। भैंस पाए जाओ, बढ़िया है। वो का बेच के अंगूठी बनवाई। अरे साहब, 200 रुपया रोज निकली, दूध बेचा। वो सही है। तब और का? लेकिन अब तू ही बिजनेस करा है कि आगे बात बढ़ाओ। बप्पा, ज्यादा ना। बिजनेस वाला बल से तोरे सबका पढ़ाई के लायक दार किहन है। बहुत अमीर है कोई। हाँ। बहुत धन दौलत है। दे दियो वैसो, पैसा है ही है अपने सबके पास, दे दियो। फिट है? हमें भैया सब पसंद है चकाचक है। लड़का। और बरतिहन के खातिर भाव एकदम बराबर होए के चाही भाई। वोमा तू कसर ना पाइबो भैया। फुलकी, फुलकी तो जरूर चाहे, काहे से हमरे उधर से 15-20 मेहरारू आई हैं, वो दौड़ दौड़ फुलकी खात हैं। वका कुल रही भैया, चाट, चाउमीन। चाउमीन, फुलकी, ये सब कौनो दिक्कत ना है। हाँ, तो मेहरारू सब कुछ जनते हो। हाँ। लबलबाही होती हुए खात ही। तब मेहरारू का लेके अइबो? तब मने यह ना बराती। अरे मेहरारू बिटिया कुल ले आयो, टेंशन ना लियो। ठीक है, ठीक। रिश्तेदार जौन हमरे हियाँ आवत ही मेहरुए, नेवतवा करे, वो बरतिया आवत ही भाई। समधिन तोरे फोन करत ही। अब बताई देहो कि का भव का ना। बताई दो कि फिट होइगा सब मामला, जी निधड़क हो जाए भाई। अरे समधिन जान तो मना जरा लाग होई। पूछो, पूछो। रह दो, रह दो, पर रख दियो, हैं? हेलो, ये बातचीत हुआ था। बताई दो, कुल फिट हो गया। तो जो पसंद आई गई वीडियो। लड़किया का कहा था पसंद है, लड़कवा तो ठीक है एकदम। ठीक है, अच्छा, बतवाई हम फिर बाद में। बरवा, बरवा ठीक कह दियो, भंगी बन। बरवा हमार केउ देख के करत है यार कि धना देख के करत है, चिल्लात फालतू। बप्पा, लड़कवा देख लियो, चल वल लियत है। चल लियत है भाई, चल। अरे नून लंगड़ है, नाचियो लियत है, नाच दे भैया। हाँ, यह नाच तो भैया। यह कैसे नाचती? चिल्लात है। कहाँ नाचा है? हम शपथ खाए रहे हैं कि जब अपने ब्याह में डीजे पे नाचब, तब देख हाँ, और तोहर बिटिया नाच लिया थी? हाँ, नाच नाचा थी, लेकिन वो घर के अंदर नाचा थी। वो ऐसे रील उल बनावत है, ऐसे शीशा घत ऐसे लेके लुकुर लुकुर। हाँ, तब ठीक तो है, हमें रील बनावे के है। हाँ। हाँ, दोनों जने बनावे के। आजकल तब का और जमाना फिट है। वो है भैया। बनाए लेते हो? हाँ। काव काव बनाए लेते हो? कुल बनाए लेते हैं। नाच लेते हो कि सिर्फ मुँह ऐसे ऐसे डोलावत हो, काव कह लेते हो? नाची उली तो वो कह लेते हैं। तब ठीक है, हमार तहार खूब जमी था। हाँ। मने दुनिया पूछत है खाना वाना बनावे के बारे में, ये रील बनावे के बारे में। खाना हमरे सबके घरे बनावे वाले उ नौकरानी ही। हाँ। हाँ, बिटिया पतोह से खाना नहीं बनवाई। तब बढ़िया। हाँ। तब पसंद है, कौनो दिक्कत ना है। तब हम अकेले बतवाए। साली वाली है नको कि ना? साली वाली नहीं। ना, ये ना, सिंगल ही। तब का एकलौती लड़की। तापे काम लागी रे, गोबरा पाथ लेती हो नहीं? ना, ये गोबर आज तक नहीं गई है। भैंस हम राखी तो गोबर पाथ लेती, ठंडी मा तापे काम लागत है भाई। ये कुल काम नहीं करत हमार बिटिया। ना करी भैया। तब बस से हम गोबर पथवइबे, ओकर हाथ पहिले देखो यार, खराब होइ जाए, चिल्लात हो फालतू में यहाँ। हम पाथ लेब, उनसे ना पथवइबे। चलो, गोबरा कम्मा पाथ दिया करी हैं। हाँ, हाँ। ठीक है। तब अकेले बतुआबे। भाई ना, रिश्ता सही है। अच्छा, चुप रहो तू, मैं एक तमाचा मारब। का भाई? अड़ंगा ना पड़ो। एको साली है कि ना है? सर, तोहरे कहती सर, हम शादी कैंसिल कर दी। चुप रहो सार। का कही, तई कम कराऊंगा रे। कहा थे एको साली है ये ना। साली। या भैया, आओ साली नहीं, आओ। हम ऐसे नहीं भाई। हाँ, बहुत साली वाला हो साले। तभी गरियाओ ना भैया, गरियाओ ना, लड़के हुए। तब दुइये लड़को हैं कि एक और छोट है? दुइया है। इन्हीं दोनों हुआ है। अच्छा। हाँ। बिटिया उटिया ना है? बिटिया ना है। ऐसे के कौन काम है? के लागे फिक्स कर दो हमरो। चुप रहा सार, तोहरो हो जाई। यार, बहुत लबल लबत है लड़को, छोटका करत है। अब चलो, सब ठीक का है। बताई गोबरे ना, अब हम तोहरे पटक के मारी तब तू है। चुप रहो, बताई, चुप रहो, बताई। कह दो, दुई बात हमें बतवाए कितनी। दुई बात लड़कवा बिटिया बतवाए लिए। जा बतवा लो भैया, जा। हमहू चलब। इली, बिल्ली, चप्पलवा बिल्ली, नहीं पहले ना, ना बताई। पगड़ी खुल के सार, अब तोहरे मुंह में मुंह बार रखा। साले नहीं कहे। चलो, आओ, चली। जा दीदी, बतवा ले तनी। लबर लबर सार करत है, जहाँ रहत है नाची भाड़ कूदा रहत है हरामी साला। बैठो। ये बताओ। का? पसंद है? हाँ, पसंद है। नहीं, काल का जाओ घरे तब छिछियाए दियो। यही लागे जौन भाई बताओ, को बताए दियो। फोन के अगर कहूँ नाही करबो तो जहर खाई मर जाबे। नाही, पसंद है। ये एकदम फिट है ना? हाँ, एकदम फिट है। तो सही रीलिया बनाए लेती हो? हाँ, बनाए लेते हैं। लिंक या हमरे भेज दियो। हाँ, भेज देबे। तब नंबर ना है, कैसे भेज देबे? हियाँ लाओ, हियाँ लाओ, मोबाइल नंबर आपन डायल कर दी। वैसे हमरे बप्पा ऐसे सख्त खिलाफ है कि शादी ब्याह से पहले ना ही बतवावा जात, लेकिन हम तुम्हें चुप्पे दे दी थे, हाँ? चुप्पे चुप बतवावा जाई। हाँ, दे दियो। डायल कर दी थे। यही व्हाट्सएप पर हाय लिख के भेज दियो। हाँ, ठीक। बिलान दास लिख के आई। तहार का नाम? हमार नाम दिल लगना है। वाह भाई, कितना बढ़िया तहार नाम है, दिल लगना। नमो तो नीक हइये है, तोहरो नमो बहुत नीक बा। कहूँ पहले बतुआत उतुआत तो नाहीं रहे हो? नाही। हाँ। हमार बप्पा ना बतुआ देतिन कहूँ। मोबाइलो तोहार फूटे, तो हम आईफोन लेके दे दिया। हाँ, दे दियो तो। तो ई सदिया कब तक करबो? जैसे तोहार मना काव कहते कि यही लागे हो जात तो ठीक रहा कि अब हमार मना ना है, बप्पा हमार जब करिहैं तब करबो। हाँ, बप्पा उप्पा यही लागे हो जात तो ठीक रहा। हम तो सोचा रहन कि यहीं से पठाई देते और बुलेट उलेट बदी हम भेज देते। तब, लेकिन चलो वो सिस्टम ऐसे हुई। तब। और गोबरा जौन पाथे कह रहे, वो तुम्हें नाई पाथे परी। हम पाथियो नाई पाइत। हमरे बप्पा बहुत हरामी है, हम जानित है। हाँ। वैसे ना उन्हें कालियो कालियो कह के चुहाई थे। अब ये का तू नाई जानत, हम सारी बात घर के बताइबे तुम्हें। हाँ, ठीक है। तब हाय लिख के भेजब। अब तोहरे सखी सहेली रही है तो हमार फोटो उनके लगे भेज दिहो, नंबर हो सकी तो हमें देवाई दिहो उनके। का करबो नंबर? अरे व्यवहार हो जाए, तोहार सखी हमार सखी जान लो दोस्त। अच्छा। तब ठीक। आओ चली, ना तो सब गलत समझ हाँ, ठीक। भैया। कहाँ रह गए हो? तो खाना ना आई, कौन गोबरा देख रे? आवत है, आवत है। आई तो गई। तो भैया। बहुत टाइम लगा जो बिलांदा से लौटे मा तू। गंदी गंदी तो नहीं बता। हट, चुप रहो, फालतू बात ना करो। अरे हम पूछे गए ना कि जैसे और गुण ढंग काव है। नंबर संबर तो नहीं दिया है। अरे मने हम तोहें बेवकूफ दिखाए, प्रथम आज से नंबर दे के बात जाई। हाँ, नहीं से देखबे क्यों गौवा मैया, देखाई सुनाई भवा जैसे नंबर दे ले दिहिन। और रतिया दिना बतवाए सोवत जागत, नास में बगड़ गवा। तो हमार बिटिया भैया एमे नहीं, पहले ना बतवाई शादी से पहले। हम नंबर के कहबे नहीं केने, पूछ लियो खड़ी। वो अपना ही नंबर ना लेके होते। ना, तब? नंबर ना। अक्सर ही हुआ है। अरे हमें अपने तो जनाई जरूरी है भाई। छपरी, पूछ लियो कि पास है लड़का कि नहीं। दीदी, पसंद है? पसंद है। एक चीज का हमार बप्पा दुविधा है। का हो? ये बताओ, ये तो अपना कितना काला काला है, बिटिया के देखो, भौजी का मतलब। अपने बप्पा के नहीं देखते, अपने बप्पा के देखे चला जाते हैं। ई सार कौनो चीज बैठे ना आई देते कहूँ जाओ। अघाई गए, यही लाग रहे हो। तब तोहरा मुँह मैच होता, तब का? तब मैच होता, हम करिया हन, तब तोहरे तो बबुला से सोई गयो, क्या नहीं कहाँ से आई गयो। तब वैसे वो करिया है, तब बिटिया और लड़कवा देखो कौन मेर है। बाप दादा भैया काम का करत है, खेते बारी में यहाँ तो वो सब करिया रहबे करी है। यार, कोई पैसा का किल्लाई हुई सारे के। हमरे क्रीम लगा घूमी थे तो हमरे भाई लड़का। पढ़े वढ़े जात है? जात है। पढ़त है सार, अलई बलई। दिखाता है वैसे। धनब कूदत है सार की सदिया हुई। लाबड़ लील लिखत। चलो तब आप बात आगे बढ़ाओ, बिल्कुल का बतवा। तब भैया बिहावा कब करबो? अब बिहावा जैसे कुल देखाई सुनाई होई गए, हाँ। मामला फिट फट होई गए। हाँ। अब दिना, अबहीं हम ना धई पाई। कब धरबो? हमें नाई छाजत है। देखो, बात ई है, दिन दिन बाद हमरे घरे धरा जाई, हाँ। तोहरे घरे, कहूँ अलगे। भला ही है बप्पा ना? तो जैसे हाँ, हाँ। असोही करबो कि अगले साल करबो? असोही भाई। अच्छा। असोही। तब? तब। ये 2 महीना बाद है ना? अभी कई 2 महीना बाद, ज्यादा ज्यादा 15-20 रोज रही लड़का, नहीं सऊदी जात है। तो उ दहेज वाला सामान हमें लिख के दे दियो, हम भुला जाइत है। वो हम फोन के बताई देबे। हाँ। और दिना 4-6 रोज बाद जहिया सोमवार दिन परी, हम तोहे लगे फोन करब, और आई के कहो कंते पंडित लावे परी ना, कि हम तो दिन धइ लेबो। नहीं, पंडितो बुलाओ परी। पंडित बुलाए ले, वही दिन फल धइ जाई। अब जान लो हमारा तोहर मामला फिट है। वो सही है। हाँ। तो भैया पास ही? सब पास है, हमें तो पास है भाई। हमहू पास है। वो से हम ना पूछा, वो ऐसे पूछो चाहे ना। वो से पूछे कौन फायदा है? वो भाई भाई हो, भाई पटीदार से पूछे कौन फायदा है भाई? आज निभाए थे, काल ना निभाए, अंते हो जाई। अरे ना कहा, छोट है भाई, ना समझ है। नहीं, नहीं, सही कहा थे, भाई भाई के एकर होते हैं। तब चला जाए। हम अकेले हैं, नहीं ठीक। तब का करबो? चलो ठीक है। चलिए तब। चला जाए भैया। तब चला जाए हो। बिदैया दैया ना, इतनी नाव लियत है। बप्पा, अम्मा जौन कहे रही बिदैया दिए का, दे दियो लड़का का। बिदैया तो दिया जा। हाँ, दे दियो। देहे हो, बिदैया देहे। 500-500 दे दियो। ले भैया। ये तो गोबरा के हुए ना? हम ना लियब वो का, हमें ज्यादा चाहिए। उल्टा न काम मत करो भाई। 50 रुपया हम ना लियब पप्पा। ना, नहीं, सारे काहे मरा जाते हैं? कैंसिल करो का शादी। भाग सारे। रुको भैया, हम समझाई थे, इसी आओ तो काहे? समझाओ तो। पहले हम बैठा हन आगे। तब? हेलो। बिटिया दमाद चिन्हे लाग्यो पहले न यार। ये नाई हमरे यहाँ चलत है, हम चाली। अरे दमाद का पहले दिया पहले जाता है। हम्मे दियो। चुप रहा भैया, बप्पा हमरे दियो नहीं। पहले हम्मे दियो। हम बताई जौन मेर दिया जात है। तब? दियो हम्मे तो बताई। कितना है? ये 500 है। 51 है। अरे तब 1000 हमार कइ दियो, यह का 500 कइ दियो, यह का 250 कइ दियो, यही मेर बैठी था। कैंसिल हो जाए बप्पा, शादी वादी बप्पा। अच्छा, 500-500 कइ दो दोनों का। हाँ, 500 दे दियो, छोट भाई हुए हमार। हेका 11 पुरियाओ भाई। दीत है, रुक जा, लगा। हेका पहले पुरियाओ, शुभ हो जाए। होई गए, होई गए। पका। सब और धरो तब होई। ई का हो? अरे सारे, 11 चाहिए हमार। 11 पे। हाँ, और 500 पायो तू? 50 हम हो गए, 1 रुपया तो ना होई। लाओ, 50 दे दो, जान लो, 551। और हेका दे दियो। 100 रुपया दे दियो का? नाही, 500 दियो। चलो, 551 है भैया। हाँ। सब खुश हो? बस फिर कौनो दिक्कत ना है। बस। ठीक है रे? ठीक तो है, लेकिन सहबाला हम ही बनाब। तू ही बनइबा सार, और क्या है? जब आधा पैसा तू ही दिया बस। जब ये बात बाड़ा डूड़ा तो ही बचबे, तब के बनी? काजर वाजर लगाए, बिटिया उटिया आवत ही। हाँ, यहाँ सारे तब तो हम ही बनाब। तब। तब चला जा भैया। चली तू। गोड़ पकड़ो। खुश रहो, खुश रहो। चश्मा उठा लो, फूट जाई। नहीं, नहीं, फूटी नहीं। खुश रहो बच्चा, जियो जागो, अमर रहो। खुश रहो, जल्दी हमार तार भी आता है, हो जात तो ठीक है। हमार ना धरो, हमार ना। उ देवर हुआ कर। अरे हम देवर हुए तब हरदम, हरदम ठीक है। चलो। चली तब फिर फोनवा करिए बप्पा। अपने लड़को से कहि दियो, गोड़वा रख लिया हमरे बप्पा। नहीं, नहीं, चलत है वो लड़के। हम जय राम जी करें तो। हम जाए थे बप्पा। तोहार बप्पा पाँव पूजी हमरे लड़को को, तो तेरे बप्पा गोड़वे धरी रोज। चलो जाओ। चलो, चलो बप्पा, चलो। दलिद्दर रहे कुल बप्पा। बताओ, बिटियो के 1 रुपया ना देना, बड़ा दलिद्र है कुल। छोड़ो, जाए दो। जाए दियो। कुल दलिद्दर रहे सारे, जाए दो, तय होइगा बस। चलो, का करे के, उनके दिहे ना दिहे, का हुआ वाला? बहुत पैसा है, चलो। घरे चला जाए। दिन उन तो भैया धई गवा, अब लाव मिलाई हाय लिख के भेजे तो ही। हेलो। हेलो। और का हाल है? बढ़िया, आपन बताओ। बिलान दास बोलित है। अच्छा। हाँ। जौन सदिया का सदिया कह रहा। तब और का? अच्छा, अच्छा, और बताओ, हाल चाल ठीक बा? अरे ठीक है, जब से देखे न दादा, का बताई, वल्लत बैठा, सोवत, जागत, कहित है कि जैसे हमरे अगवा एकदम फिल्म चलत है। सही बताई था। एक वजह से हम सोचे लाओ हाय लिख के भेजे, देखी कहाँ है। हाँ। हाँ। नाई, जानो नाई, असल में हमरे बप्पा बहुत हरामी है, कसम से बताइत है ना। वो अगर जान जाते ही कि नंबर हम दिहन है, तो सदिया वहीं कैंसिल होइ जात। अच्छा। यसे हमार बप्पा सख्त खिलाफ है, यसे डीजे से। हाँ। पुराने ख्यालात के आदमी है, यह बतिया पर जात है। हाँ, तब्बे तो वही दिनवा पूछबे करिन रहा कि अच्छा, ये बताओ, जैसे तोरे में नेटवर्क रहत है? हाँ, बा, हमरे नेटवर्क रहत है। तो रतिया के वीडियो कॉल करी तो बतुआबो? हाँ, काहे नहीं? वही रजइया के अंदर फ्लैशवा जलाए के बतुआ लिया करब। हाँ, हाँ। हाँ। वीडियो कॉल ना? तब? अरे कसम से, जब तू आई गयो हमरे जिंदगी में, अभी मना कहत है कि हम कहाँ भाग जाई, का करी, हमरे कुछ समझिए में ना आवत है। मना कहत है, हम ई लागे तोहरे घरा चला आई। इतना प्यार करत हो? तब और का, अभी दिना धई जाए, बस देखो, पट से दिन धरवाई थे, मजा मारा जाई, का करे है? हाँ, हाँ। अब जाइत है, सुनो, ई सुनो, हम जाइत है ना, बप्पा कहूँ जान पाए तो मार डरिहैं। हम जब यहाँ से फोन मिलइबे, हाँ, हाँ। तब्बे मिलायु। ठीक बा। ठीक है, चुम्मा दे दियो एक ठू। दियो ई। बिहान देब, आज ना, रतिया वीडियो कॉल पे। हाँ, तब देखाइ के दे दियो, ठीक है? हाँ, ठीक, हाँ। ठीक, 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 ठीक। लाओ, समधी से मिलाइ के बताइ दी, चला आवे, दिना धई जाए। हेलो, राम राम समधी, का हाल है? हाँ, तो मुर्गी जोत चला आओ, और दिना फला धइ ली भैया। हाँ, अगवै घरा है, लौटन नाव है। हाँ, और पंडित का साथे लिहा अपने। हाँ, ठीक है, आओ, वहीं चलित है हम, ठीक। आए ना आए बप्पा, कहाँ रह गए? आवत होइहैं, फोन किहे रहे हम। आए तो गए। आए गए। लबर लबर ना किहो बिलान दास। हाँ। पाए लागी महाराज। महाराज, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भैया, तब हाल चाल? हाँ, बढ़िया है। बहुत लेट लगाए दियो आवे में। रस्तवा बहुत बेकार है, और भुलाइ गए ना रस्तो। अरे जौन खाए पिए रहन सब हजम होइ गया रे, इतना खराब महाराज, पत्रा खोलो तू। पत्रा तो यहाँ खोले। हजम होत जरूरी रहा तो ज्यादा खाते ये ना। पत्रा मोबाइलिया में रखे रही थे। अच्छा, अच्छा। हाँ। फोटो खींचे रहा था? हाँ, फोटो ना, मोबाइलिया में यहाँ बतावत है। देखा जाए। अच्छा, अच्छा। गूगल पे। देखो तब। देख। पानी वानी बप्पा तो पी के आयो हुइहैं। चुप रहो, पानी ना, ना दे। अच्छा आयो हो, तोरा सब रस्तों में कहूँ रुके होबो ना होटल वोटल? हाँ, रुका के रहा हूँ, समोसा चाय पी के आवा। हाँ। अच्छा, अच्छा, वो ठावे ठावे होटल है। तब? लड़कवा का नाम है? लड़कवा का नाम हमरे बिलान दास है। बिलान दास है? हाँ। ओकरे बाप के नाम का है? एके बाप हमही होई भाई। अच्छा, तो ही। बिगाड़ू नाम है हमार। बिगाड़ू। हाँ। लड़के का रहा? दिल लगना ना? लड़की का नाम है? दिल लगना। दिल लगना। अब मिलाओ देखो। ऐनकवा नाहीं लाए पंडित? नहीं, ऐनक नहीं लगा। अरे बूढ़े यार, जवान पंडित है, उनके सब देखात है भाई। नहीं, नेरे करीम मोबाइल तब करें। नहीं, अरे महीन अक्षरवा रहा है महीन ना। रहत है वो। देखो, देखो। यही मार्चवा में कह दियो। ये तो नाई बैठत है। कहाँ से नाई बैठत? काव नाई बैठत हो? अब वह तो पूछे थे कि मने काव नाई बैठत है भाई? दिना थोड़ा गड़बड़ है। दिना में कौन गड़बड़ी अरे तो है भाई? दिना देखो, जैसे नमवा अगर इनका है, हाँ। बिलान दास से रहा, बिलान दास है, हाँ। बिलान दास से अगर मिटन दास रहा, तब तो सोझाई जात। तब कि तो मिटन दास है कह दीना होए। नाही, जब नमवा है, वह रही। बदले हुई। नहीं, जैसे का होइ जाए, जैसे का ना बैठे। संकट है तोरे ऊपर। कौन संकट है हो? अगर तू यहर बियाहवा करबो, यही नक्षत्रवा मइहाँ, तो लड़का तोहार मर जाए। अरे, ये कौन अरे बात यार है? पंडित, तू अनसुख बात बतावत हो, अनचक पंचक काम करत हो। हम मैं जानत हूँ भाई, नवा जजमान शुरू किया हो। नवा जजमान नहीं शुरू किया, पत्तरवा मइहाँ देखी था। ए। अपने मुँहे थोड़े, तू चुप रहो यार। मने तो कई साल तक है भाई। 2 साल तक है, 2 साल के बाद करबो तो बढ़िया लगन 2 साल बैठा था। बहुत लंबा टेम हो जात है। अब मने सऊदी जाए वाला है, 3 साल बाद आई, तो कौन में 2 साल के बीच में बियाह होई? सोचा नहीं हम निपटा ली। तब का चाहत हो, बियाहवा चाहत हो लड़कवा? नहीं, हम लड़कवा चाहे। तब? तब देखो दूसर में देखो। कौनो में देखो, ई जैसे मिटन दास है, फिट पर देखो, कौनो परी हो कि वही पहले से चाहिए? ई का, जौन पा से हो जात, तब नाम हो जात। है, जौन वही कि दूसर नाम होई। तब पा से कहा पगला धराए दी। तो पा से कैसे हो जाई? कुल मिलाए के पंडित, यही 2 महीनों के अंदर में बैठाओ, चाहे जौन नाव धराओ, पर हम आधरवा मा कराए लेब चट दे। आधर, जौन नामकरण भय है, वही हिसाब से होई कि तोहरे हिसाब से होई? अरे, तो नामकरण के करत है? महतारी बाप करत है। तब? और हम बैठा है ना भाई, खूंटा घात, चट दे बदल दिए, कौन फर्क पड़ी? ना हो पाई, अनसुख पंडित के कहा मतलब ये कि जौन आधारवा में लिखा है, वो माना जाए ना। तब? तो आधारवा में दूसरो तो हो जाए 20 रुपया दिया रे, चट दे चली बदलवाए। हाँ, लेकिन जो संकटवा है ऊपर, वो हट जाए। नौवा, तू अपने तो कहा तो कि नौवा बदले हट जाई, तब मने कहा तो मिटन दास हो तो ताल बैठ जात। लड़कियों को तो नमवा है दिल लगना। तो लड़कियों को बदलवा दी। छोट रहन बप्पा तो हमें घुरहू घुरहू कहा रहे हो। तब? देखो तो पंडित घुरहू से बैठा था दिल अच्छा, हाँ, लगना। घुरहू रहा नमवा? हाँ, कहा जात रहा। अच्छा, ठीक। घुरहू तो और अनर्थ हो जाई। का भाई? लगनिया अगर धई दियब ना, तो तुरंते खत्म हो जाई। अब्बे। ई यार पंडित नाई ठीक है, कम पढ़े लिखे है, भाई लौटा दे बात है। कह दे रे, पढ़े लिखे ही, देख। पढ़ाई दियो, देखी। हाँ, वो तो दोपहर तक पढ़ी नहीं, देख कह दे। लिखा है, दिल लगना नाम से अगर घुरहू का शादी हुआ 2 साल के अंदर, तो लड़का वहीं तुरंत एक्सपायर हो जाएगा। बस सारे अनसुख बात पढ़त ही का करे? बिलान दास वाला पढ़, बिलान दास वाला पढ़। या बिलान दास वाला पढ़, या दे। वो है बतिया, यहू लिखा है। और मिटन दास वाला पढ़। तब मिटन दास कहते नाई बैठी हो तो बाद के नाव बतायो रहा ना, वे नाई ला पासा ई कुल कहा थे। तब? अब बैठी कैसे ही बताओ। बैठी है कि 2 साल के बाद करबो तब बैठी। तब इतना जाने। कैसे ठिकाई बप्पा, एमे नाई चल पाई। हाँ? बिल्कुल नाई हो पाई भाई। पंडित तनी भर हमसे अलगे होके बतवाई लेते हो, दो ही बात बतवाई लो। चलो, तोहार कौन बात है, तो ये आओ, आओ, यही रहो बप्पा, आई। बतवा लियो। अरे महाराज, कौनो मेर बैठाए देतो तो ठीक रहा। नाई बैठा था, कैसे बैठा दी? अबे बियाह बरतिया सजत महिया पे कोनो बात हो जाए, मर मराई जाओ तो का होई? कह दियो, देखा जाए के जाने बची जाई तो। नाही, ई होई नाई सकत है। अरे हम बता चुके हैं, जबान दे चुके हैं सबसे यार कि हमार शादी है। नाई हो पाई भैया। तो ले लियो 2000। 2000 लेके का करी? ले लियो, जाओ बप्पा से मनो कह दियो, बस हो जाई। अब मर जाओ तब का होई? हम पकड़ा जाई। नहीं तो ना हो पाई। ना हो पाई। पैसा कौन बात हम? तय हो जा तब तो और दबा के लेत हम तोसे रुपया। एक नाव और हमरे मन में आवत है। कौन नाव? बप्पा देखो तो के जाने हो जाए, नरदाय है नाव रहा। नरदाय है? ना से देख लियो। रुक जाओ, देख लो। चलो वहीं देख लियो, बप्पा के समनवै देख लियो। आओ, आओ। बैठा। अरे गए ना, यह बतावे कि जब छोट रहन तो दुलरा दुलरा हमें नरदाहे नरदाहे कहत रहे। हाँ, तब? तब वह कहना देख ले नरदाहे से ही के जाने बैठी जाए। देखे वह ठीक परे बैठाए दिए। देख लियो तो। ये पर तो और अनर्थ है। हाँ? का? और है? का भय पा? ये पर लड़के के नमो नाहीं मैच करत है। का बतावत है भाई? लड़के अगर पानी भरे गए नल प ना तो बाल्टी में बुड़ मर जाए। तो कवन जरूरी है पानी भरे? पानी ना भरे जाए। भैया, तो ना जाए पानी भरे नल पा। अरे हमरे घरे चले आई, सदिया होई के हमरे घरे पानी नाहीं भरा जाता, उ ट्यूबवेल लाग है। चाहे तोहरे घरे जाए, चाहे इनके घरे रहे। हमरे घरे पानी भरे के सुविधा ना है, हम भैया चला लिया। ना, अरे तू अपना खत्ती चला लिया, वो नहाई धोई नहीं कि तू जाबो नल चला। अरे हम पंप लगवा देब नल के, ओकर बाल्टी के जरूरत ही ना पड़ी। अरे यार, पनिया भरे के पड़ी। अरे अब पनिया ठो ऐसे खोल दो, गिरा था खर खर खर। तो वही बाल्टी में कूद के मर जाए तो का कहीं डूब के। हाइटिया तो बप्पा अरे लंबा। तसला धैले हैं यार। तो तसलवे में ही आप कहा था भैया, हम ना कह पे बनाए दोनों जने के ऊपर सुकवा सनिचर सवार है का जाने रहा। तो तोर से मार कह दियो। हमरे करे होई जाई, जो नहीं पत्थरों में रही, वो देखब कि तोरे कहे होई जाई। अपने कहा तो अरे तोरे गोड़े गिरी थे पंडित, कोनो मेर करो। ई ना होई पाई तो ना होई पाई, 2 साल के बाद होई पाई। और 2 साल परा रहा जो ऐसे 2 साल बाद कह लेते, क्यों भागा जाता है? अरे लड़का जवान है, सऊदी जाए वाला है, कैसे 2 साल बाद 2 साल बाद आई नहीं लौट के तब कह दिया जाई। तोहरे तो ना नहीं सबर है। सबर के बतिया ना है, हमें सऊदी जाए रहा ना, बात ही है। अब तो लौट ही आए तो भैया। जाते ना सऊदी, सऊदी लौट ही आओ। एक काम करो, कोनो बैसू पंडित बुलाओ। अरे पढ़ा लिखा पंडित है। क्या जानी कहाँ से पकड़ा 16 साल का पंडित, अंचक पंचा बात बतवात है। 16 साल ना, ये बुला ले दूसरा पंडित, दे दियो है अंचक पंचा उठाए के, ओकरे बाद जब कोनो बात होई तब देखेउ। हाँ। हाँ। तो मतलब तोरे सबके हिसाब से ना हो पाई, हाँ? जब न दिने मैच करत है, न तोहरन का नमो मैच करत है, तो कौन मेर होई जाए? तब का भैया, जाओ बैठा हो, कौन फायदा ना? अब जाए तो का करबो? तब जाओ तब अपने घरे भैया। तो हम ही कहते 2 साल बाद तो मने बियाह करा जाई। करा जाई भाई, अब मजबूरी में करा जाई कि ना? अब तो करही कोई 2 साल बहुत लंबा दिन है, 24 महीना की ना चलो। तब का करी भाई कि तो मर जाई। जब तक भरे। अरे अनसुख बात ना बोल। तब का करी? मर कैसे जाबे? तब तो वहीं तो लपिया नहीं हो कि जल्दी कह दे लागे। चलो पंडित जाओ, तब हम देर हुआ था, जाइत है। हाँ, जाइत है। रिश्तेदार के घर हुए, हमरे घरे तो छजते नहीं रहा कि ना? हम देखो, चली। वैसे पहले से नक्षत्र आ गए एकरे ऊपर। ये मौसियान हो के? तब? हाँ। चलो ठीक है, तब चलो। जाओ तब, अब 2 साल बाद है, अब लौटी ना आई जाई ना। हाँ, लौटी आओ तो। का करबो भैया? तब? जब तोहरे करमवे में लिखा है बंसी, तब का करबो? तो कुछ दे दी बस बताइए। हाँ, दे दियो। बिदैया तो दे दियो। दे दियो। हाँ, तो 100 रुपया। बस 100 रुपया में का होई? 2 साल बाद एक तो शादी हो जाता, 100 रुपया दिया था। अरे कुछ ज्यादा पैसा दियो कि कुछ हम मजबूत समझी ना हो। अब कुछ हाँ, कुछ ठिकाने दियो बढ़िया से। मिठाई हम खाई थे, इतना बड़ा हो गया कि बियर अब पान गुटखा खा पी लियो, जौन मन कही। और दारू पिया था पियल के दोनों टाइम। दारू वारू कहते हो ना पिए, ठीक ना है। काहे ना पिए? वो सेहत के लिए ठीक ना है। सेहत के लिए फायदा करा था बियर, तुम्हें का पता? अब हम कल देखो, जब से पिए लाग तैयार हो अब हम कल ये टीवी हम देखे ना कि दियो, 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 जल्दी दियो उन्हें। ले महाराज, आप ले। देखा तो यार, 150 दिया था, 270 वाला नहीं मिली, कम पड़ जाए, 70 दूना 140, 10 रुपये चिखना। ई का हुआ? ले पंडित, हमरे तरफ से ले लियो यही में की 50 रुपया। हम ना दिए यार, दू ठो घट जाई। ले उठो और 70 वाला पी लियो। चलो, जाओ, जाओ, जाओ भैया, तोरे सब अब फोन मिलाई भाई। हाँ। बीचे बीचे में बातचीत हुआ। जब लौटे तो बताओ, मैं फोन किहो। ठीक है, फोन वोन किया किहो। अब फोन तो करबे करब। हाँ। चलो, तो हम जाइत है, चलो हो। चलो, चला जाता है। का उनसे मिलाए कोनो मतलब ना है, रोज खाती हैं, का फायदा उनसे नहीं मिलाए? पंडित, यहाँ फिर धरावे दी। चलो हो। कुल मारी मिस्टेक कर दी। अब कैसा ठीक है? का करबो, का बताई? तब हम जाइत है। सोचे ना कि ये लगनी हम बारात कर लिया। अब बारात का कर लेबो, जाई हम मारी आई तब। चलो। यही सुनसान है, लाओ यही बतुआई ली। हेलो। हेलो। और का हाल है? बढ़िया, आपन बताओ, का हाल है? ठीक है हमरो। खाना वाना खाए हो? खाना कहाँ खाए जात है, भाई है, आए रहे तोहरे बप्पा। अच्छा, तो का भवा? वह दिना धरे रहे, तो वो पंडित का लेके आ रहे, तो पंडित कहेन, 2 साल के पहले अगर सदिया कर लेबो, तो लड़कवा मर जाई। ऐसन कहिन है? हाँ, एक दुइ नाव और बतायन तो वहू नाई बैठा। एक ठो बतायन तो ओमा कहिन कि लड़किया जौन है बाल्टी में डूब के मर जाई। हाँ, एक ठो का कहिन? अब इहै कुल अंचक पंचक बताई दीन, और का हो। अब कहते कि अरे 2 साल बाद होइ पाई तो होइ पाई, नहीं बीचे में ना होइ पाई। तब का होई? अब का होई, हियाँ आशा रहा हमार कि अइबो, मरा जाइत है हम, और तू हुआँ ये सब परपंच कइ के बैठ गए। तब कैसे रहबो 2 साल? अब नाई कटी, 2 साल तो नाई कटी हमसे, चाहे जौन होइ जाए। हाँ, तब? तब देखत हू केतना हम मोहाइत है, रतिया में 12 बजे जब फोन मिलावत है तो देखत नाहीं हो। तब का, जानित है, बहुत मोहात है। वीडियो कॉल बतवावा जात है। तब तू आपन मुँह देखावत हो, हम आपन देखाइत है। तो हम नहीं तो मोहाइत है। तो उहै बतिया है ना, अब का करी? बड़ा खटका धरे है। अब्बे है जस्ट भागत उठे हैं, जैसे वैसे उठ के गए हैं, जैसे आइत। हमहू तो टेंशन होई गवा। हाँ। ए जुल्फी, कहाँ बतवात हो सार? कब से हेरित है तोहे हम? अरे दोस्त रहा एक ठो। कवन दोस्त रहा? दोस्त रहा तब तो हम बाहरे बतवाई क्या, यहाँ गन्ना में घुसर के बतवात हो? अरे चला आए रहन देखे गन्नो खेतवा। उठ सारे उठ। जब से तोर बियाह तय भवा, जब से तोर चाल बिल्कुल बगच गए सारे। दोस्त से बतवा रहन बप्पा। हमें नंबर दिखाओ। अब नंबर का करे? हाँ, नंबर दिखाओ हमें। अंचक पंचक कुल है, तू जानी ना पैबो नंबर। हम गोबरा दिखाई, पता कर लिया। तो हम दिखाई देब गोबरा कहीं। का कोनो काम है घरा? घरा काम है सार, तीन ठो भैंस बान्ही, में में करा थी दिन भर सारे, गन्ना उखड़े बैठ बैठ बतवाई है। चलो। हरामी साला। चलो, ई सब हटाओ, दुनिया के जाल भवाल हुआ है। हाँ। हाँ, बप्पा से नाई बताने। चलो, बचक्के में घरा पहुँच जा, तब तो रखबई करिहैं। अरे, तब तो रखबई ई के 2 साल भैया इंतजार करी, हियाँ बर्दाश्त नाई हुआ था हमरे। हाँ, 2 साल हो। तब, अरे, शादी करी तब मरित ना, अब सदिये नाई करब, जान लो, भगा के ले जाए थे, तब का मरब? तब ई तो हो ही नहीं सकत अब। चलो, अब चली, कौन दिक्कत है? हाँ। भाभी नमस्ते। खुश रहो। का भा, कहाँ जात हो? घरे चली थे रे। यार, बौराना पटक के मारब अब्बे, भल से छोट हन तो का से? का भा सार? का भा? जब शादी तय है तो काहे ले जात हो पहले? अरे साले, शादी तय है तब पंडित कहें 2 साल के पहले शादी करबो तो मर जाबो। तो 2 साल के बाद करो ना। तू सार चुप रहो ना, चप्पलिया एक धई दिया हमार मन। हम भगाई के लइका आन, हम लइका जाब घरे। चलो, आओ चले रे। रुको, कहाँ चली? बप्पा बुलाई थे ही। बुलाओ, हाँ। बप्पा देखी त का उखाड़ लिए थे। हेलो, अरे चिंगड़वा लेके जात है घरे। हाँ, वही कहीं, हाँ, दिल लगने का। बाप रे बाप। काहे? आओ जल्दी। हाँ, महमूद आवे दियो। आवत है। आवे दियो, देखी त हमार का। तो हटा लो ना, अरे मारा के खूंचा मर जाबो सार। ए हुआ। शादी ना ब्याह हुआ है। हम सातों जनम के कसम खाए के लइका आयन। अबे ना थपियाई थप्पड़। थपियावत। हम घरे चली थे केरुआ के। वहाँ आए गए। तो का भय आई गए? देखो, देखो। का भय? हथवा देखो एकर। गोड़ छू ले रे, बप्पा गोड़ छू। अरे जाओ वैसे बप्पा चोदो, बप्पा कत का है? हाँ? ये का कह रहे? कुछ ना, घरे ले चली था और का? अरे सार तू खानदानी हाँ, मारो, मारो। औकात नहीं हो हरामी साले। मारो ना बप्पा, बस का बताई दी। करे सारे, 5 लाख रुपया दहेज रहा, और गाड़ी रहा, और होका कुल तो छोड़ दे, होका कुल तो चापल के गाड़ी घोड़ा दहेज जाए, लौंडे फमरे, हम नाई जानी तक। अब नकवा नाई कटा, इलाका का कही? अब ना कटे कहती तब हम रंडुए मरी। कि तोहार लड़का हरामी रहा, सार लेके भाग गवा। जाई 2 साल गांड मराए मराए, कमाए कमाए तुम्हें पैसा दी, हम तरसी। तू हाथे के तेरे अब नाई रह गयो बिलांदा, तू हमरे घर से दोनों जन का जाओ, दिल लगने के ले लियो, जाओ। पंडित कही ना कि शादी होई तब मरबो, हम भगाई लेके आन, अब कैसे मरब? अब कैसे मरब? हाँ। अब दहेजवा? दहेजवा जाए अपन गाड़ी में खोस लियो, जाओ मांग लियो दहेजवा। हम एक धुर्री बराबर नाई देबे, धुर्री बराबर बेदखल कर दिया, साले ही ठीक ना देख दिया। वाह। तब पूरा जमीन हिंगा लिखा। ना खले रे। हाँ। खलत का मेहरारू हमार, हम चाहे जो हमरे छोटके लड़के क हाथ ना लगा, मार दे भूभुन जुड़ते फूट जाई साले। तन, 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 हाँ। हुसन की हाँ साले कहूँ का। गरियाबे रे बप्पा का? गरियाबे का कह लेते? हे का सारे बेदखल कह दी थे जाए। मांगे खाए, चाहे दुनिया चल ले, घरे चली। घरे तोहर बाप घर बनवाई ना साले। तब तक बात काहे नहीं समझत हो भाई, हम 2 साल कैसे बर्दाश्त करी? अब्बे यहाँ चप्पलवा निकाल के और दोनों परानी मार के ही लेटा दिया बब्बे। एक बात जाने रहो। चपदत कैसे? बिल्कुल यह घर चपदत थी। तब मेहरारू मारी हमारे लड़के छकाई ली थी, दिल लगाने वाली। सुनो, सुनो, मेहरारू तो चपदी ना। जा वही चपदा सारे के नौकरी में, जा भाग सारे, जा भाग, जा। कहूँ घर के बता दिया साले तो आँख फोड़ दे दोनों। अब वापस तो नाहीं करे जाब, चाहे भीख मांग के खाइ लियब। तब तोहरे नसीब में भिखिया मांगे लिखा है, जाओ। चल रे। हाँ, चल। काहे मारत ही रे? तमचिया के धई देब सार। 10-90 मिलाए तब कनिया मार जाए। काट खा लेबो। 10-90 तू बताओ। देखाए ना पड़ा सार घरे। चलो बप्पा। हाँ। तब बप्पा वो तो चला गए, हम 12 होइ गए, तो चलो वही लागे हाथों हाथ लिख दियो। हम कहीं से बहु हरामी, हरामी साले, दो रहे दोनों बिल्कुल हरामी डरिया ने, हरामी साले, का जानी कहाँ पैदा होइ गए रहा बगुला सा हमरे नक्षत्र मा। साले, जा साले तो हम मर जा तो आए ले लिया, भाग। नाही, चलो। हम बिल्कुल ना बैठे, हम कमरे भाग जा, मार के भूमन फूट जाए, जा सारे है। तो हम वैसे रहबे वही घर।